तनी देखी तो कै तारीख है। अरे मोरी माई रे माई, आज तो 1 तारीख है। देखत देखत कब एक महीना बीत गए, हमें पता ही नहीं चला। और एक महीना से हम केहू घर में झगड़वे नहीं लगाए। तबे तो हम सोचत हई हमार पेटवा काहे डब्ब होइ गवा। अरे जब केहू घर में झगड़वा नाय लगाई तो हमार पेटवा पची कैसे? यही लागे जात है केहू न केहू घर में तो झगड़वा लगाई के रही, तबे हमार पेटवा पची। तनी हमार वीडियो पूरा देखत जाए बहिनी, जाई देखी केकरे घरा में मेल जोल ज्यादा बा, वही घरा में झगड़ा लगाई। बर्तनवा धोए माँज के धइ लेई, तनी जाए के दुपहरिया में 2 घंटा आराम कइ लेई, सझवा खाली बनवे खियावे के रही। नाही तो सझवा उठ के पहिले बर्तन माँजे धो, ओकरे बाद चलो खाना पीना बनवे। अरे बहुत झमेला होइ जात है। मनई काव कहथिन बहिनी, जौने घर में देवरान जेठान रहे, वही घर में बिटिया के बियाह करे के चाही। आ इहाँ तो हमरे जेठान बाटिन, कौने काम के बाटिन, कुल कमवा तो हमें अकेलवे करे के पड़त बा। अच्छा, तो ललका के देवरनिया इहाँ अकेलवे बैठ के बर्तन माँजत बा, तो चली यही कनवा भरी। ललका, ए ललका। अच्छा, तो जिज्जी तू आहे। हम सोचे के हमरे जेठानी के बोलावत हईन। अरे बहिनी, जब घर में तोहरे हम आई थे, तू अकेलवे काम करत रहत हिउ, तोहार जेठानी रहबे नाहीं करतीन। घर में दू दू पतोह रात भर हम कौने काम करे, जब कुल कमवा तुहें अकेलवे करे के पड़े। नाही जिज्जी, ऐसन कौनो बात ना है। तनकी मनकी कमवा हमार जेठनियो करवाए लेथिन। तोहार जेठानी तो तनकी मनकी कमवा करवाए लेथिन, और तू तो ढेर कमवा लेके बैठी आथिउ। तबे तो तोहरे देही मसिए नहीं चढ़त बा, दिनों दिन झखरान जात है, और तोहार जेठानी के देखो मोटान जात है। हाँ? लेकिन चाहे जौन बोलो बहिनी, तोहरे बूढ़ा के तोहरे संगे ऐसन नाय करे के चाहत रहा। तोहार बूढ़ा न बहिनी दुई अँखी हईन, दुई आँख से देखत हिन, एक पतोह के आराम करे के कहिए, एक पतोह के काम करे के कहिए। तू बताओ चाहे ना बताओ बहिनी, देख के सब पता चल जात है। बाप रे बाप, केतना काम तुम्हें करे के होत है बहिनी। बर्तन कुर्तन माजो, घर दुआर साफ करो, खाना पीना बनाओ, कपड़ा लत्ता साफ करो, कैसे इतना कमवा तू अकेलवा कै लेथिउ? देखो बहिनी, बुरा ना मानिउ, जौन हम देखी थे, जौन हम समझी थे, मुँहे पे कह देई थे। चाहे केहू के अच्छा लागे, चाहे केहू बुरा लागे। अगर अच्छा लगी, दुइ रोटी ज्यादा खाए लेई, और बुरा लगी, दुइ रोटी कम खाए लेई। यह है छोटकी, तोका देख के तनी हमरे ज्यादा मया लागत है। अब बताओ, यही उमर में इतना कुल्ले काम करे के दे देती ना, तुम्हें करे के पड़त है। ऐसन ससुरार जेका मिल जाए बहिनी ना, ओकर जिंदगी तो नरक बन जात है। अब लागत बा तनी मनी हमार पेटवा पचत बा, जौन इतना दिन से डब्ब भय रहा। तनी एक बात ई बताओ छोटकी, तोरे त अबहिन कौनो लड़के पड़के हैं न, और तोरे जेठनिया के तीन तीन लड़के हैं, तो कपड़वा उपड़वा के धोवत है? जब कुल कमवा हम करी थे, तो कपड़वा के धोए जाई? कपड़वा हम ही धोई थे। हे भगवान, ई सब हम का सुनत हई? ई कुल बतिया सुने के आगे काहे न हमार कनवा बहिर होई गए। अरे छोटकी, तोर जेठनिया कैसन है? अपने लड़कवन के गाँड़ी क उतारा कपड़ा तोसे धोआवत है। अरे, ई कमवा तो अपनो कइ सकत रही है। ओही में लड़कवे हगे हुइहें, मूते हुइहें, कुल तोसे करावत है। ओकरे तनको शर्मो नहीं लागत। अब हम का करी जिज्जी, तू ही बताओ। हमार सास कहथिन देवरानी जेठानी के मिल के रहे चाही। ऐसे मिल के रहा जात है कि अपने लड़कन के गाँड़ी क उतारा कपड़ा हगा मूत सब तू ही से करावें? ई कैसन सास हईन? ऐसन सास तो हम देखबे नहीं किहे। मानत है यार, तोहरे बाल बच्चा नाइन, लड़कन के उनके हगा मूत सब कइ देते हो। बिहान के जब तोहरे बाल बच्चा हुइहें, का तोहरे लड़कन के हगा मूत कपड़वा धोवे जइहें तोहर जेठनिया? हाँ? ई बतिया तो तू सहिए कहत हो जिज्जी, ई तो हम सोचही नाय रहे। तब काव किहा जा सकत है जिज्जी, तनी तू ही बताओ। छोड़ दे, तहूँ कौनो कमवा ना कर। अबहिन के टाइम में जे जेतना दबके रहत मनई ओका ओतने दबावत है। तनी बोले सीख, चालाक बन, नाही तैसे तोका दबाए रहिहें सब केहू। हाँ? अरे मोरी माई रे माई, हमार पेटवा तो पुरहरे पच गए। देख छोटकी, जौन तोका हम बतिया बताए है, तनी गौर किहे, और नाही तो हमरा कौन गरज पड़ा बा, अपन भला बुरा तू समझबू। तब हम चलत है छोटकी, और देख केहू से बताए बताए ना कि हम आए रहे हैं। जिज्जी बतिया सहिए कहत हईन। अबहिन के टेम में जे जेतना दब के रहत, ओका मनई ओतने दबाए के रखत हिन। आज से हमहू कौनो कमवा नाय करिब। का रे छोटकी, ते इहाँ आए के सोए गए? हमरे लड़कवन के कपड़वा नाय धोए, वैसे छोड़ छाड़ के चली आए। तोहरे लड़कन बच्चन के कपड़ा धोवे का हम ठेका लेके बैठी हई कि रोज रोज कपड़वा हमही के धोवे के पड़ी? हाँ? त ई कैसन बोलत है छोटकी? वही बल्टिया में तोरो कपड़वा रहा, वही बल्टिया में हमरे लड़कवन के कपड़वा रहा। आपन कपड़वा साफ कर लिए, हमरे लड़कवन के कपड़वा छोड़ दिए। आपन लड़का बच्चा हमरे भरोसे जनमाए रहिउ कि छोटकी आई त हमरे लड़का बच्चा कपड़ा साफ करी, हगा मूत करी? ई का कहत है छोटकी? पहिले तो ऐसन कहियो ना कहत रहे, आजे काहे ऐसन कहत है? पहिले हमरे अक्किलिया में भूसा भरा रहा, लेकिन अब हमरे अक्किल आए गए। तनी पहिले ई बताओ छोटकी, ई अक्किलिया आए कहाँ से? का कौनो दीदी बहिनी आए रहे जौन तोका अक्किलिया दे के चली गईन? कौनो दीदी बहिनी हमें अक्किलिया दे के नाय गईन है। का हमरे अक्किल नाय बा कि हमें काव करे के चाही, काव नाय करे के चाही? तो इतना दिन से तोर अक्किलिया कहाँ रहा? का तोरे अक्किलिया में भूसा भरा रहा? भूसा भरा रहा कि गोबर भरा रहा, उतना तुहे नाय देखे के होई। तू आपन देखो, हम आपन देखी। चार दिन तक तो खूब लुलु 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 कह के कुल कमवा करत रही, दीदी दीदी करत रही। अब आए गए अपने असली औकात में, अपन असली औकात दिखाई दियो। आपन कपड़वा धोए के हमरे लड़कन के कपड़वा वही बल्टिया में छोड़ दिए। तू हमरे लड़कन के कपड़वा धोइबू? तोहरे अबहिन लड़के पड़के हईन। अरे आज ना हईन, बिहान के त हमरहू लड़का बच्चा होइहें, तो का तब तू हमरे लड़कन के कपड़वा धोइबू? अरे काहे ना धोइब, पहिले भगवान उ दिना देखावे तो। खाली लड़कने कपड़वा ना धोइब, तोरो कपड़वा धोई देब। रहा दे उतना सिखावे के, जे अपने लड़कन बच्चन के कपड़ा ना धोए सके, बिहान के उ हमरे लड़कन बच्चन के हमार कपड़ा का धोई? काहे तोने इतना चिल्ल पों किए है रे? बहरवा तक अवजिया जात बा। और तैं छोटकी, तैं तो अबहीं नई नवेली दुलहिन है ना, तैं इतना गटई फार फार चिल्लात है कि बहरवा सबसे ज्यादा अवजिया तोरे आवत बा। पहिले तनी अम्मा हमें ई बताओ, दुई चार दिन हम काम काव कैलिए कि सब केहू हमें नौकरनिये समझे लागिन? देखत है अम्मा, देखत है उ छोटकी कैसन कहत बा। अरे एक्के बल्टिया में एहू कपड़वा डुबावा रहा, हमरे लड़कनो कपड़वा डुबावा रहा। ई आपन कपड़वा साफ कइके चली आए, हमरे लड़कन के कपड़वा वहीं छोड़ दिस, नाहीं साफ किस। काहे धोवे जाई हम कपड़वा? तोहार लड़को हन, तू अपने लड़कन के कपड़वा नाहीं धोई सकती हो? ठीक बा, बड़की के लड़कन के कपड़वा तैं ना धो, लेकिन आपन मुँह बंद कइके रख, तोर अवजिया बहरवा तक जात बा। और तैं यहाँ काव खड़ी है? जब तक तैं पूछ पूछ करबे ना, तब तक जाके अपने हथवे से अपने लड़कन के कपड़वा धोए देबे। का होई गए हमरे दुनो पतोहियन के? हमरे त कुछ समझिए में ना आवत बा। माने के परी बतिया हमर, सुना हमरी सासू हो, अरे सुना हमरी सासू हो, हाई हम पतोहिया तोहर याद दिलाई देब नानी हो, हाई हम पतोहिया तोहर याद दिलाई देब नानी हो। ए बनवारी बहू, ए दुलहिन, तनी चार ठो हरियर मिर्चा हमें दे देबू? पतोहिया भाटा के चोखा बनावत बा, वही में छोड़ी। अरे चाची, हमरे तो हरियर मिर्चा नाय बा, ओराए गए बा। कहबू ते ललका मिर्चवा दे देबी है, चोखवा में खाई लियो। और भले बाटियो चाची? अरे दुलहिन, का भले है, हमार जौन छोटकी पतोहिया बा ना, उ तो मुँहे मुँह लड़त है, जबान लड़ावत है, पता नहीं का ओका होई गवा। ना देखे छोट, ना देखे बड़ा, अरे उ तो सबसे जबान लड़ावत है। अबहिन दुई चार दिन पहिले तक ठीक रही है, पता नहीं अब ओका का होई गए। अब कैसे बूढ़ा से कही कि हमही तो उनके पतोहिया कनवा भरे है। ई का कहत है उ चाची, तोहार पतोहिया ना छोट देखे ना बड़ा देखे, सबसे जबान लड़ावत है। अरे अबहिन ऐसन बा तो आगे चल के कैसन हुई? हम तो कहत है अबहिने से ओकर चूल्हा चौका अलग कइ देव, जब उ अलगे बनाई खाई ना तब ओकर दिमाग ठिकाने लागी। ई कैसन पतोह लेके आए है उ चाची? अगर ऐसे लाग रही ना चाची तो छोटकी के देखा देखी बड़कियो बिगड़ जाई, उहो तुमसे जबान लड़ावे लागी। देखो दुलहिन, तुहे हम आपन समझ के कहत हई, तू ना केहू से जाए कह देउ हमरे घर में ऐसन ऐसन होत है। अरे नाही हो चाची, हमरे कौन गरज पड़ा बा केहू घर के चाई चुगलाई केहू घरे जाए कही, हम वैसन मेहरारू भइये नाही। लेकिन चाची, जितना तू नई नई पतोह के अपने कपारे बैठाए है, उतना अपने कपारे केहू ना बैठावत, यही से तोहरे मुँहे मुँह लड़ते बा। काहे ना ओकर झोटवा ओनाए ओनाए तू मरतिउ, कुल आदतिये ओकर छूट जात है। जौन चली है सास और जेठान से जबान लड़ावे। एक दिन तोहरे घरा हम गए रहे चाची, तू रही नाही, तोहर छोटकी पतोहिया रही, ओका देखे से पता चलत रहा ओकर चाल चलन हमें कुछ ठीक नाय लाग। एकदम अच्छी नाय बा तोहर छोटकी पतोहिया। अरे मुँहो से नाय कहिस कि तनी बैठो, हम खड़ी खड़ी अपन चली आए। हमहू सोचे कौन कही उनके लगे हम गए रहे, जेकरे लगा गए रहे उ बटवे नाय किहिन तो हम चली आए। का होए गए हमरे छोटकी पतोहिया के दुलहिन? हमरे त कुछ समझिए में ना आवत बा कि हमार पतोहिया इतनी कैसे बिगड़ गए। नैहरवा वाले सिखावत होइहें, लेकिन चाची तू तनको चिंता ना कियो, हम हई ना। पड़ोसी पड़ोसी कौने दिन काम में अइहैं, हम जाके तोरे पतोहिया के समझाए देब। तनी चल के तू ही समझाए देतू दुलहिन हमरे छोटकी पतोहिया के, हरदम लड़ते रहत है, छोट छोट बात पे लड़त है। तू निश्चिंत होके चाची अपने घरे जाओ, हमें पता ही ना रहा बतिया यहाँ तक आगे बढ़ जाई। हम तोरे पतोहिया के समझाए देब। बाप रे बाप, हमें तो पता ही ना रहा कि इनके छोटकी पतोहिया हमरे बहकावा में इतनी जल्दी आई जाई। चलो जौन भय अच्छे भय। वैसहू ढेर दिन से केहू घर में झगड़ा नाय लगाए रहे, और लगाए तो जम के लगाए। ए दुलहिन, दुलहिन, ए छोटकी, तनी एक लोटा पानी लेके आओ तो। का छोटकी छोटकी लगाए हउ? काहे ना बड़की से एक लोटा पानी मांग लेतिउ? देख छोटकी, हमसे ज्यादा टर्राए ना, तोर सास सही धइ के मुँहे तूड़ देब। तनी हमार मुँह तूड़ के देखाओ तो, हमहू देखे चाहित है कैसे हमार मुँह तूड़त हउ। इहे तोरे नैहरा वाले तोका सिखावत हिन। अब्बे चूल्हा चौका तोर अलगाए देब ना, त अकिलिया तोर ठिकाने आई जाई। जौन चली हउ सास और जेठानी से जबान लड़ावे। अरे बूढ़ा, तू का हमार चूल्हा चौका अलगैबू? हम खुदे आपन चूल्हा चौका अलग कै लेब। वैसहू एक में रहे से हमें कौनो लाभ नाय बा। ई कैसन बात करत है छोटकी अम्मा से? तू हमें सिखैबू कैसे बात कइ जात है? देखत है अम्मा, ई तो है नई नवेली दुलहिन, सास और जेठान के एकरे मना में तनको डर बा? अबहिन एन्हे आए चारो छह महीना नाय भय, अब आपन असली रूप देखावे लागिन। के आपन कौन रूप देखावत बा? इहे हमार देवरनिया। बताओ जिज्जी, काल के लवंडी अबहिन चारो छह महीना आए नाय भय और सास और जेठान से जबान लड़ावत है। अरे वही दिनवा एक्के बल्टिया में एहू कपड़वा डुबावा रहा, हमरे लड़कनों के डुबावा रहा। आपन कपड़वा धोए के चली आए, हमरे लड़कन के कपड़वा छोड़ दीस, नाय साफ कीस। तनी तू ही बताओ जिज्जी, ई घर में हम्मे का सब केहू नौकरानिये समझ लिए हैं? तोर देवरनिया तो सहिए कहत बा ललका, ई घर के उ पतोह है कि नौकरानी है, जौन जे कही उहे ओका करे के पड़ी। जिज्जी, के कहे हमरे देवरनिया के तुहे समझावे के, तू तो उल्टा ओका बिगाड़त है। देख ललका, जौन बतिया सही है मुँहे कहित है, चाहे केहू रिसियाए चाहे कोहाए। आ छोटकी तोरो गलती है, नई पतोह के ऐसा नाय करे चाही। अरे तोर जेठान है, अगर ओकरे लड़कन के कपड़वा तनी से धोई दिए होते, का तोर हथवा खिया जाता है? जिज्जी हो, जब ओहि दिनवा बर्तनवा मांजत रहे, तू आए रहू, तो का कहत रहू? दब के ना रहे के चाही, जितना दब के रहबू उतना तुम्हें सब दबाए के रखिहैं। तू ही ना बताए रहू कि अब से कौनो काम नाय करबे छोटकी, जैसे तू बताए रहू वैसे हम करत हई। अच्छा, तो ई सब किहा धरा तोर है रे? तबे तो हम सोचे कि हमार छोटकी दुलहिनिया अबहीं नई नई आवे, कैसे बिगड़ गए। देख बड़की, जम के लतियाओ, एका भागे ना पावे, इहे आए के हमार घरा बिगाड़े बाय।